रुका बाबू, डॉक्टर बुलाए है। केका बुलाए बेटवा? फोन लगाए है, कौनो उठाए ले पहले। भैंसियन का है? हेलो, डॉक्टर साहब नमस्ते। अरे जल्दी आवा, हमरे बाबू बहुत ज्यादा सीरियस होइ गया है। आवत हैं बाबू, डॉक्टर बुलाए है। अरे रमेश बेटवा, तोरे बाबू के? अरे हमरे बाबू पता नहीं कौन बीमारी पकड़ लेहे बाटे, कुछ समझिन में नहीं आवत आए हमरे। का भा? देखा तनी, चेक करा, चेक करा। ये पेटवा गुड़गुड़ात बा डॉक्टर साहब। गुड़गुड़ात बा? एक घूंट पानी एक ही पियता ही मुँहे से तो कितना निकल जात बा। हाँ। हाँ, मुँहे में कुछ डाए नहीं कि निकल नहीं। कुछ खाए न का? नहीं, कुछ नहीं खाए, तनी वो भैंसी के चोकर रहन चलाए रहे। हाँ। चोकर ओकर मत पिया करा यार, पेट इनकर बहुत गड़बड़ाई गया है। हाँ। अरे तो एक सुई लगाई देना, ठीक होइ जाए तुरंत ही। अब भाई मैटर बहुत गंभीर बा, सुई न लगवावा। हाँ। नहीं तो? इनका देता ही एक खुराक दवाई, पहले इनका दवाई खियावा, समझा? दवाई दे देता ही, जैसे होई हमका फोन करके बताया। ठीक? ये ला, ये एक गोली ले, एक गोली एक लोटा पानी में एका गलाई के एका पियाई दे, ठीक? ई केथक दवाई आटे? अरे यार, मनई के दवाई है, मनई के। ये हमका कौनो बरधा उरधा के दवाई दिखा दी। मामला गंभीर है, हमें बचवा तई समझबे ना, कौनो बात होइ जाई ना, इनका जौन है, हाँ। दवाई और लिख देता ही, ठीक? लिख देता ही, ये लिया, लिया स्टोर से। ला, एका दवाई ले। और ये क्रीम, मैदान बहुत होत बा ना इनके। अरे, कहियो दाई जे कोनो गिनती नहीं डॉक्टर। एमे का लिखा बा डॉक्टर साहब? दवाई लिखी है, स्टोर पे जाबा, डॉक्टर बताई, ठीक? ठीक। हला, ई दवाई दे दिया, जहाँ से मैदान करता है, वहीं लगाई लेही। अच्छा। और ई दवाई, हाँ। एका जौन है, एक बाल्टी पानी में घोर के पियाई दे। हमरे बाबू मनई यहाँ कौनो भैंस गोरू है, एक बाल्टी पानी में। अरे यार, एक बाल्टी पानी में डाल के पियाई दे, ठीक? ठीक है। और? और कौनो दवाई बा? ला, एक पत्ता एका दई देता है। हाँ। एका कैसे खियावे का डॉक्टर साहब? एका कुनकुना पानी से, गरम पानी से खियाया। ठीक है? बाप रे। हाँ। ठीक है। मामला बहुत गंभीर बा। ठीक, पैसा। दवाई लगाए जाई। ठीक, ठीक। ठीक? ठीक, पैसवा कितना बा? पैसवा भवा 200। 200 छुट्टा नाही बा डॉक्टर साहब। छुट्टा नाही बा, आया फिर लई लिहा। ला, 2000 बा, हमारे 800 रुपया खाता में लिख ले। ठीक, ठीक, ठीक। बाबू। टाइम से बेटवा दवाई खियाई दे। हाँ। ठीक। बाबू उठा। हाँ। हाँ। ला। सुइया काहे नाही लगास बेटवा? काहे सुइया लगाओ तो मर जइहीं, ज्यादा सीरियस हैं। अच्छा, सुई नुस्खा में हाँ। का दवाइया दिहे बा? एका देहे यहाँ। का यार, ये टेबलेट ही मनई के दिहे कि साँड़े भैंसा वाला दिहे बा? मनई के देब, तोहका देब, तोहका। और का दिहे बा? एका देहे बा। ई का कहे बा एका? एक बाल्टी पानी में घोर के। एक बाल्टी पानी? हाँ, एक बाल्टी पानी में घोर के का पिए, ठीक? अबे यार, कौना टंकी में जाई रमेशवा? तोहरा टंकी में जाई, अउ कहाँ जाई? ई दवाई हमरे बस के नाई ना। लायू के। यहू साथे खाए के पड़ी। हाँ। और? एका। हाँ। जौने कहतिस मैदान होत हा। हाँ। ओकिर एका लगाई लिहा, ठीक? एक काम कर, ई ले जे दवाई तई घोर के पीऊ, आ एका ले जा अपने मैदान वाले रास्ता में लगाओ, हमका ई डॉक्टर ना चाहिए। हट, साले, एक बाल्टी पानी ले, हम मैदान जात ही।